अरे बाप रे। काहे रे, काहे मार डारे लड़कवा का? अरे भैया यार, ये लड़का ना बहुत बड़ा लड़चट आदमी है। काहे, का भा? अरे का ध्यान है उठा। पूरी इतना खाए डारिस, इतना खाए डारिस, खाना खत्म हो गया। नहीं, ज्यादा से ज्यादा एक रोटी और थोड़े के भात खाइस होई। ए, यही पूछ लियो भैया। कितना खाई बे? एक खरिया। मैं जेल तू कनपटी फाड़ने से, सही तो खाए ना यार। अरे यार, बहुत चूतिया आदमी है, झूठ झूठ बोलत हो यार, लागत है तू। अरे भैया, हम झूठ बोल यार? और का? अरे नेउतवा हमरे यहाँ कि तोरे यहाँ? अरे रहा तो तोहरे नहीं है, लेकिन तो अब इतना खाई दिस, लड़का है यार, ओकर शरीर देखो एक बार, पेटवा तो है ही नहीं। गेट रह कर इंडिया गेट हुआ है। अरे। बताओ कैसे है, कैसे, जल्दी बताओ, जल्दी बताओ। एक खरिया खाए ना, झूठ बोलत है। झूठ बोली सन? अरे लड़का है यार, झूठ बोली? अरे यार, झूठे बारे में जानते हो ना है। का कहा था, इंडिया गेट हुए? इंडिया गेट हुए भैया के पेटवा। अरे यार, एक बार एकर पेट देखो यार, देखो। तनको भराइयो ना है। ऐसे चेक कराओ, पूछो कितना खाइस, कितना खाइस। कितना खाइस बे? एक खरिया। फिर जो बस पानी के पियल बा, तू मैं जानता हूँ, ये बताओ कैसे है? ए, रुको, रुको, रुको। ठीक है भैया। अब सही बताओ कैसे खाइस? देखो, मैं कबूली। आठ थरिया कैसे खाए गई बे? खा लेनी यार, वो बड़ा पेट है, बहुत भूख लग रहा है। ठीक है, और जानो देसी के रुपया लिखाए का भाई? कई रुपया? ये पूछ लो, रुपया लिखाए का भाई? कई रुपया? 11 रुपया। 11,000 के गांड माई से सर, 11 रुपया लिखाए का भाई? अच्छा, ये बताओ कि और ना बताओ, खाए पाएन कि नहीं? अरे, जब ऐसे बचा तब तो खाए पाते सब। बे? गणिया मार दी सी, और ना बात ये बताओ, वैसे भेजे पर है। बे, जते चला गया, रुके ना, मोय नहीं ली सी। आज के बाद बलायो ना का? ये बलाओ के सब ना यार, 11 रुपया लिखाई का है बेचारा। आज के बाद हम्मे बलाइ लिया करो। तू तो रहे हो। हम कहाँ रहे, हम्मे कहाँ बलाए रहा? तो भुलाए गए भाई। अगर जो हम्मे बलाए हो तो 15-20 थरिया तो खाबे करते। का खात हो? कुछ ना हो। अरे, कहीं से हम्मे बलाए लिया करो, एक कौर भात और आधी रोटी खाई थे। ये कोई बात नहीं, दिखा दो। अरे, ऐसे दिखाई है, मैं देखूं, पातर पातर है ना ये एकदम। जब ये पियल दी गया आठ थरिया, तो मेरे ख्याल से 16 पियल दी वो। नहीं यार, तू कितना खात हो? सब ये घूम रहा थे भुक्कड़ हैं। बे। अरे खाना में बचा तब हम खाते नहीं, ऐसे बचबे नहीं कि अरे बाप, ये हिंगेर पियली थी, से कोनो महा वहाँ बैठा रहा। तो तुमका खाते में उठाई दे चाहिए। अरे खात में कुकरे उठाए तो खैर मन नहीं रहा। अरे यार, तो आउ सब जने बगलिया नहीं बैठा रहे, उन्होंने सबका खाऊ तो उन्हें। यह मेरा खाते से पियली। अरे रहाई दो, रहाई दो भैया, लड़का है यार, भाई। लड़का है रे बाप ही। लड़का दिखा दे, तू कौन ऐसे का लड़का दिखात है? अब भाई छोट ना है, तुमसे देखो कितना छोट है। पियल दी सी यार, थरिया तुम्हें लड़का दिखात है। अरे यार, लड़का है, देखो। अरे बाप रे। अपन या आधी एक रोटी खाई सोई, हमें तो नहीं लागत। ये भैया यार, अपने कबूली से अब भैया, तोरे सामने में आठ थरिया पियल। अरे तो कट्टा दिखाई दियो भैया, तो झूठे ही बोल दे, का करे? अच्छा, ये का धरे दी था। अब बताओ कैसे खाई? आठ थरिया खाए। देखो, अब का बोल दी? सही बोल साले। सही बोल। अरे भैया, कट्टवा नीचे रहे तब वो तो बोल दी। खाना रह गया तो और खाते हैं। सही बता दियो, तो बीमारी। खाना रह गया तो और खाते, सही बताई था, आठ थरिया खाए ना। देखियो, आठ थरिया खाई थी। अब का बताओ, जिंदा रहा है कि माटी का? हाय डेब्बा, अरे यार, ये तो कहू बताई दियो हमें, नहीं तो हम बला ली तब तो हमें ईडी कह दिया। का सोचा था? उठा कट्टा मार दे भोंहड़ लेके। चलो, चली।